बढ़िया सरवा, इतना सार कथा होइ गया बा कि पूरा किलना पर। सेवा करत ह, का बात बा? यार, यही पड़िया लिहा है सरवा, मार किलना पड़ गया है। लिहा? हाँ, गटई उटई में धर बांधे उन्हें है। हाँ? नहीं खरीदा का भैया? हाँ, पड़वा दई के पड़िया लिहा है, 3500 रुपया दिया है। पड़वा दई के पड़िया लिहा है? 3500 रुपया दिया है। 3500 रुपया हो? ठीक बा ना? कैसे छोटवार पड़िया लइ ली है? छोटवार नहीं बा, बच्चा है ये हन, बच्चा बिसाबे करत हिन, लंबी बा यस यस ना, यहाँ पर लिहा देखा, सीमन के है ना, बढ़िया वैरायटी के है, यस यस लंबी है। अरे, ई जब फैले त एतना हो। पुरान लागत है, जना देसी है का? देसी ना, हाइब्रिड के है, देखत ना, सींग यहाँ ऐसे मुड़ गई बाटे पूरा। यहाँ मुड़ गई। यह देखा, ऐसे बहिने यह गोल हो सींग। अरे, यस यस लंबी नहीं देखत है। कम से ठीक देखात हमें जना। अरे, ठीक बा, खाली ओथा होइ जाई बस, देखा एकर। का होइ जाई? ई थोड़ा सा भाई खाई लगे, एकर मान ना किलना पर गए हैं। वही किलना जुआ बिनत है। अच्छा, किलनवा एके खात धइन, तब कमजोर ही होई गई बा। वही बात ना, पता। एके लई आवा, कुछ उठा के खियावा। का? चोकर सोकर खरीद ला, दुई चार बोरा। चोकर ओकर खियाए से गेहूं दराई के खियावा, देखा फिर चार दिना में एकदम हरियराई जाएगी। नहीं, ठीक बा, हरियरा तो धीरे धीरे, जहिया लिहे रहे ना, एकदम जान ला कि सुखान रही। एकरे डोले के शक्ति नहीं रहे, चारों गोड़े में चोट लगा रहा, फूटा फटा रहा सगर, ऊपर नीचे सगर चोट लगा रहा। अरे बदलई वाला सिस्टम कब से चलई लगा? अरे बदला थी नोहन पड़िया लई यही छोट छोट ऐसे रहे तो पड़वा रहे तो लइके जइही बदल के। और ओकरे बाद फिर ओहन अपन बेचत ओचत हिन जहाँ बेचई के होए। तो मलकिन तोहार का भुनभुनात रही तो वही? मलकिन भुनभुनात रहत हिन अलग बाला। आऊ मलकिन काहे भुनभुनात रहू? अरे यार, यही बदे भुनभुनात रहे, जौनी ले जाके बांध देन, इतना अच्छा का बढ़िया पड़वा। देखात बा का? अरे यार, ई कितने खरीदे न, 10,000 के हमार पड़ौना ही रहा, ऐसे झरगर रहा। कहा था हरियाणा से आई बाई। अरे तो पड़वा दूध दे, पड़वा दूध दे। ना दे तो उतना सेवा करी त पैसा दे न। तो पैसा दे न, उतना सेवा एकर करे, ई पड़िया है दूध दे, हरियाणा के पड़िया है, देखा तो सींग पहिने घूम गई बा। सब सही बात है, तू एके सबेरे 2 किलो गेहूं और बजरी हाँ, बस। दराई के भेज के खियावा, ओकरे बाद लाइल उर्दी के दाल। हाँ। जाना, उहा उही मिला 2 किलो। हाँ। खियावा, देखा, चार दिन में तोहार पड़िया हरियर बोलई लागे। अरे, पड़िया हमार देखा एकदम लंबी केतना बाटे। अरे, लंबी त सही बा, नस्ल त ठीक देखाता। लंबी बा, लंबी। ना, ये खरीदे है। अगर हम बदले होई तब देखते, जौन उधिरा उधिराते। हाँ, काहे बरे? अरे, ई बात नहीं अरे, बा। जनता नहीं, अब जब अपने खरीदे हैं, बखान त करबे करी। अरे, बखान के बात नहीं बा, जवन चीज बढ़िया रहे, तो बढ़िया रहबे करे। का बढ़िया रहे? बढ़िया रहबे करत हो। हाँ। गाय गोरू है ना, ऐसे थोड़ी पता चले, जब खियौबू पियौबू बने बियाए तब पता चले। चला ठीक बा ना, पहिले देखत लंबी केतना बा। बस इहे देखत हन, जय दिना से लई आए हैं, लंबी केतना बा। कितनी लंबी बा, यस, यस, देखा। ई पड़िया पड़वा भैंसिन के निशानी हवे। हाँ। अच्छा। माई के यार। लंबी के अगर जब लंबी जौन नान के रहे, गोल के रहे, तो गोलाई के नान के भैंस हो, देसी होए। और जौन लंबी रहत है ना, उ लंबी होत है, उहई सीमन के कहत हिन, उही का हाइब्रिड कहत हिन, उही का हरियाणा वाले कहत हिन। अच्छा, हाँ। चला ठीक बा, देखाए ना। क्वालिटी रहत जौन हरियाणा, हरियाणा के सीमन अलग होत है, चाहे मनई के होय, चाहे गोरुन के होय। हुआँ खियावे में क्वालिटी अलग होत है। हुआँ गोरुन के छुट्टा दूध पियावत हिन, पैसा बरे यूपी वालन की नहीं, नहीं कि कुल गार के नाप देही न लड़कियों के खियही, लड़का सारे रोत होई, "माई दूधवा, माई दूधवा", रुक जा, चल संझा पिए, संझा वाला। सवेरे कुल दूह के दई देही। चल अब तू लियाई है, तू पूरा एके छुट्टा पियाया था। छुट्टा पियाऊ तो है ये कहाँ जब वो अकेला ही आई तो ओके माता अरे तो हुसियार बनत रहे ना, जब हुसियारी मारे हैं तो पड़वा हुसियारी तो मारे नहीं, पड़वा दे के पड़िया लई लिहा। चला ठीक बा। अभी दूध दे, पड़वा सार थोड़ी दूध दे। आ जटाई गए। ये पड़िया उतना बड़ा हमार पड़वा रहा। कितना बड़ा रहा? अरे मजे के बड़ा रहा, देखा नहीं सही बात, तो पड़वा दूध दे। पड़वा ना दूध दे, तो ये के सेवा करबा सब सेवा का? ओके जौने ना जे झूरो खात रही। अब एके तो सेवा करबा सब होए ना। अरे तो सेवा तो होबई करे माता जी, लेकिन ई पड़िया बढ़िया बा, केतना लंबी बाटे, बढ़िया बा होए। अपने माठा खट्टा नहीं खात। एकर 2 साल के बाद देखू, 2 साल के बाद एकर नस्ल देखू, 2 साल के बाद ही। सेवा होए तब होए। ई जब सेवा होए, खाए पिए बने तब। खियउबे करा सबेरे संझा दूधे रोटी पियाई के। जब 2 साल में 3500 जटाई गए, इनकी जटा यादव जुड़ाई पूरा के लेहन पड़वा बदल के। हाँ, पैसा पाए ना। नाही, पड़वा बदल पड़िया लेहन, पैसा नाही देहन। हाँ, तो उनकर कमजोर होए, हमार लंबी बना कितना ही बढ़िया देखान है, देता ही नहीं रहा 3500 के। 6000 मांगत रहा, पड़वा मांगत रहा, कहत सुनत, कहत सुनत जना जटाई के जाए गया। के गए 3500 के लिहा। हाँ, वहाँ पड़ोसी वाले गाँव में एक जने बतावत रहे, भैया पड़वा दिया, 3000 रुपयो पाए। अब देखा, अब हमार मन रहा ले के लई लिहा, सींग हूंग बढ़िया रही, नस्ल के बढ़िया रही। अब जटाई के होई चाहे जवन होई के होई, अब मनई कहत हिन, पुरनिया कहे हैं कि कई के पछताए, बिना करे ना पछताए। हाँ, अब चला, कई के ठीक है, पछतात है। चला, ठीक। हाँ। ठीक बा, जाना। देत है। खियावा, पियावा। भारी लागत काल दे। हाँ, आज भारी लागत है, काल एका देखा, काल एका देखा। काल बने। हाँ, जब साल 2 साल के बाद, अरे काल ना बने, काल मनई कहत ही, मनई साल 2 साल के बाद जब समय आए तब। साल खियउबा तभी दे। अब तू चुप हो, मोबाइल का करी? देखत है सब मार भाई कहत है, बखानत है, हमहू सुनत है, बखान ले तब बोली। जरता। जरत जियरा। जियरा का? खियावे के तो हमके बा। हाँ, सेवा करे के तो हमई बा। तोहरे सब हंसत हन, मजा लेत हन, और का? ई जटान बे के सेवा करे, सब तो खुश हन। चले के करे के पड़े ठंडी में गोरुआरी। खियावे के तो बा नहीं इनके। बात इहे करे। अरे तो सब काम छोड़ के खियउबे करे। कुछ नहीं देखा, अपने अपने हिस्सा के एक एक रोटी खियाओ एक। हाँ। एक एक रोटी कम खा, एक रोटी एका खियाओ, देखा। बोले ही। तब ई जनाए। बोले कहाँ, दौड़े मार देखे। हाँ, एक एक रोटी पहले अपना हिस्सा खियाओ एक। सब करे मिला आज नहीं। पहले एका देखा लंबी कितनी बाई। यस देखा। आपके वो अपने माथा खट्टा यस देखा, यस। यस देखा, यस। माथा के खट्टा थोड़ा का। अरे बैठाए घुमाए दे साइकिलिया पर लंबी हो जाए। अरे गाड़ी से घूम के आए। अच्छा। 2 साल के बाद देखा एका, 2 साल के बाद। ट्रक से आए, ट्रक से, हरियाणा से, हरियाणा से। हरियाणा से आई बा। हाँ। जितना खेल कूद सरकारी होत है ना विश्व स्तर पे, सब हरियाणा वाले लड़का लइ आवत है। हाँ, तिहौ जाए ओलंपिक में। समझो? चला ठीक बा, 5 देखाए। करोड़ के भैंसा बेचात रहा, भैंसा। भैंसा 5 करोड़ के बेचात रहा। हरियाणा के रहा, और कोनो प्रदेश के नहीं रहा। तो ई सब चला ठीक बा। हम लइ आई है, सेवा करे भैया, सेवा करा दबाई के। चला बेटा, 2 साल के बाद देखाओ। चला ठीक बा। हम तो कहा के पनीरो खियावा कर तोहरे दुकान बा। हाँ, तो पनीर तो खियउबे करब, जौन खराब शराब रहे, छन्ना सन्ना में लगा रहे। छन्ना वाली नहीं, बढ़िया जैसे काटत है, एक एक पौआ के दे। नहीं भाई, उतना नहीं बाटे व्यवस्था, जाना। अब एका 2 साल के बाद देखे। अब चला, 2 साल। पनीर में रच के मटर वटर डाल के बढ़िया बने खियावा देखे। अब तो हाँ हो, भैंसिया तो हमार सोझियाई गई। बिचन सही होइ गई ना, देखा, कहत रहे ना, बढ़िया रही तो भाई अलग लागत रहा। हाँ। अब देखा कितना सुधुआ बा, इतना सुधी भैंस थोड़ी मिलत है। तब हो सब वहाँ सब मत हड़कावत रहे। तब हो जौन सब हंसत रहे। बदलत बढ़िया चीज। इतना सीधा, ऐसा सीधा है, दूसर के मनई ऐसे गोरू के लगे आई जाए, समझा पहले? बढ़िया बात है, जोरदार एकदम तक। भैंस देखा, भैंस माने पछोतर ठीक होत है। देखा, पछवारे कब बियाए? हाँ? कब बियाए? अरे, अब बियाए, अब 2-4 महीना लागे। हाँ, अब 4 महीना लागे। पले बढ़िया। हाँ, अब 4 महीना में देखा, जब खाए पिए तब सही होए। अरे, जितना खियाया है के? कर सेवा किया है इतना, तब बनी सेवा किया है। भाई, कुछ नहीं सेवा की हुआ? तब? हाँ, तो सेवा तो होए। बिना सेवा के कुछ न होए ना भाई, सेवा तो सेवा मतलब की हुआ? तब का? सेवा किया, रोज खियावत रहे, रोज धोवत रहे। पनीरियो खिया रहे की? और का? पनीर खियाए रहे ना, पनीर खियाए रहे। अरे, बहुत कुछ किया यार। पनीर देखा था। हाँ, सेवा एकर भाई ना यार। भैंस तो आज जोरदार होई गई। पड़िया देखा जब आ जाई तब। सब जानकारी बा भैंसी गोरू के बारे। देखा मुर्रा, मुर्रा देखा और सीधा, सीधाई कितना बेहन में। ई नहीं, मतलब जानकारी बा गोरू भैंसी के। भाई मतलब देखा। नान के रहे तबे पहचान गया कितनी बड़ी होए। हाँ, उ दिखाई जात है ना, जैसे उ सब होत है। उ सब होत है, देखा। नहीं, माता जी कहत रही कि 2 साल बाद पता चले, नहीं देखान तो 2 साल बाद जनात है। नहीं, नहीं, सही लगी ना माई भाई। भैया कि हमहू कैसे हमारा पड़ौना बदलवाई देता है। हाँ, तो बदलाई जाए। जाना? बदलाई जाए। आए तो मैं बताए, हमार बदलवाई दे, ऐसे कि बढ़िया भैंस हमहू के जहिया होई जाए तो। हाँ, तो बदलाई जाए। हरियाणा वाला देखाई। हाँ, हरियाणा वाला दूध पी के लड़किया जहिया दौड़े जाए ओलंपिक में। दूध पियउबा तब ना, अपने हियाँ के पियावता लड़कियन के दूध बतावा? लड़किया बेचारे भैंस लागे लागे सोचही मिले मिले और नपतई नापत घरे वाले बल्टी पलट देहीं। कहीं हरे पूरा होई के दुधवा कहे के भाई कम बा, कहीं चला काल लइ लिहा बढ़े पर। राजनीति हुलत रहत हिन, दिन भर मनई राजनीति करही और भैंसी के ज्यादा बखान जिन अब करा। नजर लग जात। हाँ, उ तो है ये नहीं, भैंसिया जौन कहत रहो कि ऐसा करा, अगर नजर के डर होए तो दू नेबुआ, मरचा, करियवा, हाँ, एक गटाई में गठियाई दे। गठियाई भैया, नजर बहुत लागत मनई के। हाँ, पछोतर भैंस देखा, बात ठीक बने भाई। हाँ, तब नहीं, नहीं, सही। ऐसा ही होत है। पड़वा ना बदलवाई दे। हाँ, तोहरो बदलाई जाए पड़वा। बदलवाई दे, ऐसा है कि बढ़िया बढ़िया देवावा, जइया हम 2 साल पनीर सनीर खियाए के राजा। सबसे बड़ी बात ई, एकर सबसे खासियत ई बा कि चाहे गदेला हो, चाहे मेहरारू हो, चाहे सयान हो, चाहे दूसरे घरे क होय, देखा पहिले एकदम मिल घुल जा जैसे मनई रहे। हाँ, कौनो दिक्कत नहीं बा, चाहे जे है ऐसे या सोहरावा, टोआ, आगे पीछे, माने सींग देखा कितना मुर्रा बा। हाँ, बढ़िया, बढ़िया चीज बा। मुर्रा बा, देखा था ना? ई जेकरे दुआरे खड़ी रहे, तो ओकर दुआर सज जाए। फिर भैंस जेकरे, भैंस के राखत है आजकल, बड़ा बहादुर भैंस तो देख के लौट ना जाए। बहुत बहादुर भैन मनई, तो वही 1 लीटर दूध लाई के खाए के, नहाए के लम्मा भैन। ऐसे दुआर सज जाए, और जैसे का? लड़कन के देखवार उखवार अही मनई देखी गई, हाँ हो। तब दुआरे भैंस बा, दू ठी ऐसे भैंस राख दे, देखा गदेलन के बियाह न होत होई तब नहीं होई लागे। बस करा, ज्यादा दिन समझा? जेकरे भैंस चार ठी है, ओकरे बियाह होबे करे। ना, ना, तो है भैंस भैया बढ़िया बा।